कि हरे रामा भोरवा भए है भिनसरवा, बलम ना छोड़े कोरवा रे हारी। कि हरे रामा भोरवा भए है भिनसरवा, बलम ना छोड़े कोरवा रे हारी। बलम ना छोड़े कोरवा रे हारी, बलम ना छोड़े कोरवा रे हारी। कि हरे रामा रही रही करे दुलरवा, बलम ना छोड़े कोरवा रे हारी। कि हरे रामा भोरवा भए हैं भिनसरवा, बलम ना छोड़े कोरवा रे हारी। देखो मोटकाई, तू गाना वाना ना गावा करो, ठीक बाटे? जब हमरे साथे चला करो तो चुपचाप मार के तू बैठी रहो, शॉपिंग करावे तो लेके चली बाटे, तो चुप मार के चलो शॉपिंग कर लियो। और ये गानी गुना हमरे साथे ना गावा करो, बड़बड़ावा करती पता नहीं फोकट में कानी का। भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और वीडियो देख के यहाँ लाइक, कमेंट और सब्सक्राइब पक्का कर डालो। बहुत मजा आई वीडियो देखे में। फलक रोके, जमीन रोके, मगर हम रुक न पाएंगे। दीवारें तोड़ के सारी हम तुमसे मिलने आएंगे। अरे झिनकू बप्पा, कलुआ वहीं स्कूल बाटे, ओका तनी सा रोक लेतो, बैठाए ले जातो, कहिया चलत आपन कुछ खाए, कापी कलम किताब बैग वैग फाट रहा ओकर, बैठाए लेतो वहू कहिया। ए हाँ, तू ना बहुत तू मूड़े बैठाए रहती कलुआ कहिया। तहिया अपने लड़के बच्चे होई गई ना, तहिया तुम्हें पता लागी वही लागे, ठीक बाटे। चलो ठीक बा, हम्मे का करे, हम तो बैठाए ली बाटे रोक कहिया, कौन दिक्कत बा? बड़की अम्मा, बड़की अम्मा, 15 अगस्त हो परसों, और हम एक ठो कंपटीशन लेन बाटे स्कूल में, हमें पैसा दे दू थोड़े कहिया, हम कुछ खरीदब उरीदब। अच्छा ठीक बाटे, ले लिहे, चल जौन तोका खरीदे उरीदे के बाटे, चलित बाटे हम शॉपिंग करे बाजारे, वहीं ले वही लिहे, ठीक बाटे, और जौन तोका लिए हुए पैसा ले लिहे हमसे तो ले लिहे परसों जाए कहिया। और वैसे का लिहे बाटे, का करबे तो जाए स्कूल कहिया, का गइबे उइबे कुछ होगी, कोनो नाटक वाटक करबे? अरे बड़की अम्मा, तू भोजपुरी गाना हम याद किए बाटी, वह सुनाई। अरे कौन गाना याद किए बाटे सारे, हमहू सुनाओ तनिस तो, हमहू देखी का याद करे बाटे तैं। मेरे रे सास के पांच पुत्र थे, दो देवर जो जेठ सुनियो। मेरे रे सास के पांच पुत्र थे, दो देवर दो जेठ सुनियो। मेरे रे करम में बावड़िया लिखा था, वो भी गया परदेश सुनियो। अब सरऊ तहार कल्याण होई गे। जाओ तू अब की पता लाग जाई तोहरो कि तहार कौने मास्टरन से पाला पड़ी गाना गाओ ते वाला। अच्छा तू एका बताओ, तू काहे ऐसे इतना जरत परत बाटे तू? जब होए तब तू एका उल्टे सीधा बोलत रहत हो, कबो ई, कबो ऊ, कबो कुछ कबो। एका देख के जरित नाई है, जब होत तब सारी हमार बुराइये करा करत है कि ई वही करत रहे, एका करत रहे, ओका करत रहे। कब्बो नीक बात हमरे बारे में बोलबो के है भाई? अरे ठीक बाटे, लेकिन इतना गड़िया काहे फास्ट चलावत बाटे तू? थोड़ा धीरे नहीं चला सकत हो? इतना तेजे लेके जा, जब कहूँ लड़ भिड़ जाए तो का होई? अरे लड़ भिड़ जाई तो कौन दिक्कत बाटे? तोरे सबसे हमार पीछा से छूटी, कचाई के बाटे हम तोरे देख के दोनों जनी से ना, ठीक बाटे? तू ही हमेशा धूसे रहत ही और ई बाटे सार हमार बुराई चुंगलाई बतवा से ना फुर्सत नहीं पावत। अरे हाँ हाँ, तोरे मूड़े बोझ तो हमरे सब बाटी। हाँ, देखो झिनकू बप्पा, मूड बहुत खराब हो गया बाटे, ठीक बाटे? और थोड़े मजे में चलाओ, ठीक बा? नहीं तो लागे जान जा बहुत बुरा हो जाई। मजे मजे हम नहीं चलाई बलाई, चलाई तो इतने तेज चलाई, ठीक बा? हमें लेट होत बाटे, जान पायो? अगर तोरे सबके इतना दिक्कत होत बाटे तो उतर जाओ, सवारी पकड़ के आओ। भैया बाबू बहिनी, देखत हो, यही नाते में हम बोली थे तो कहा तोरे सज्जने कि काहे इतना बोलत हो, काहे इतना चिल्लात हो इनके ऊपर। अब इनके देखो ये करामात, इनका करतूत देखो, लड़का बैठा है गाड़ी में ही, इतना फास्ट चलावत है गाड़ी, ये कौन दिक्कत बाटे, कौन जरूरी बाटे इतना फास्ट चलावे के? थोड़े मजे में नहीं ले चला सकत है। एक तो जल्दीबाजी में यहाँ तमाकू भूल गए ना अपन, हम चिनौटिया भूल गए, हमार लाग बा इतना खस के तमाकू खाए कहिया। अब बताओ का करी हम? तोरे सबसे एकदम से जीव कचान बाटे हमार, लड़ाई भिड़ाई की कहूँ मरवाई जाओ तो ठीक बाटे। एक हफ्ता ना बीतते, तुरंत कहबू चलो हम बाजारे चले के बाटे। हमें ई घटाबा, हमें ऊ घटाबा, कहियो लाली, कहियो लिपस्टिक, कहियो कुछ, कहियो कुछ। नहीं तो अपने मना से कुछ लेके आ गया तो हमें कि अपने मना से लेके चला आओ, कुछ दे दियो। जब ना कही तुमसे तो का करी बताओ तो? अब कुछ घटा है तो कहबे करबे तुमसे कि चलो एक अलावा चले के बाटे, अपने मना से ले आओ तो का करें तुम कहे जाई?